अरे राम हो, बड़ी गर्मी है भगवान, कहाँ चला जाए मनई? मने बताओ, एक बोझ घास लावत भरे में पूरा देहिया भीज गए पसीने पसीना। एकदम से जारे डारत है, पनियो उनियो नाई बरसत है, जौन धान वान बैठा रहा, देखेन कुल बेवारा पड़ गए बा, फाट गए बा, कुल झुराई गए बा, सिरचक चाही उहो। अब चली कहूँ से व्यवस्था करी कुछ। हे बच्ची, तनका एक लोटा पानी लाओ, पी ली, तब जाई तनका भैंसियन का हटाए लगाए दी, कोयरा चलाए दी, खाए कुल, ऐसे भूखे घूम सुबह से परा है कुल। ले आओ तो तनका जल्दी से। अब कुछ खाना वाना बनाबा है? ये साहब बप्पा, अब ना हम पानी दिए, ना खाना पीना बनाइब, आपन व्यवस्था कइ लो अब तो। हम खियाए बनाए नाई पाइब तुहें, साफ सौ का सीधी एक बात सुन लो कान खोल के, आपन व्यवस्था अलगे कइ लो, अपन बनाओ खाओ। हमरे पास इतना टाइम ना है कि हम चली तोहार सेवा पानी कर पाई। एक जनी है, उन्हें ना बुलाए पाइबो, 15-15 दिन नैहर में भाग भाग रही हैं, खाली हम ही बस दे दे रहो बस, हम ही कुल करी, बनाई खियाई, कुल चौका बर्तन करी। वो हमसे बतवाने ना हवा, कहे ना कि बताए दो अपन बनावे खाए के, हम बनाए खियाए ना पाइब। मने दिल्ली जाते दोनों जने के तेवर बदल ही गया है। वाह रे जमाना वाह। अबहीं तक ससुर घर आए हैं, भिखमंगा से घूमत रहे, तब खर्चा बर्चा हम देत रहन, तब नाई तोहरे सबके बोली निकरत रहा। अब चला गए दिल्ली कमाए तो बोली निकरत बा है दोनों जने के। अरे कलौजी भैया, का हाल चाल है? बड़ा भीज हो भैया, पसीना पसीना, खेते ओते में गए रहो का? अरे काका, कुल ठीक है, देखत हव, यह तेवर बदल के खड़ा है दोनों जने, दोनों परानी। वो वहाँ से फोन कइके कहिन है कि दादा के अलगे कइ दो, अलगे बनावे खाए। अब ससुर गए दुई पैसा कमाए लागे तो अब जबान निकरे लागा है, तेवर बदल के जुड़ते। अबहीं तक भिखमंगा से घूमत रहे, तब खर्चा बर्चा हम दियत रहन, तब नाई बोली निकरत रहे। देखो पिछवा खड़ी हैं जनी, कहत हैं, "बप्पा, हम तोहे बनाए खियाए ना पाइब, अपन अलगे व्यवस्था कइ लियो।" कोह अनारकली, मने तोहरे सबका दिमाग खराब होई गे बाटे का? वो बूढ़ बुजुर्ग होई के कहाँ जइहाँ अलगे बनावे खाए, आए? काका, मने एक चीज बताओ, पूरे घर के जिम्मेदारी हम ही उठाए रही, एक जनी है, वो नहीं, ये नहीं कहते कुछ, वो अपन घूम घूम वही नैहर में रह जात ही, आवत ही अपन 2 दिन रहे, फिर टर से उठा गोड़ चल दी हैं, वो नहीं कुछ कहते हैं कि वो वहाँ बनावे खियावे, हम ही खाली ठेका लेके बैठी है का? वाह रे जमाना, यही खरती सब लड़िका पड़िका पैदा करत है, यही दिन देखे खरती, लियो देख लियो। कलौजी भैया, एकर सारा जड़ फोन हुए, फोन अगर ना हुए तो ई कुल नौटंकिये न हुए। पहिले के जमाना रहा, देखत रहो, खत जात रहा, सनेसा जात रहा, चिट्ठी जात रहा, तो सनेसा पहुँचे में एक एक हफ्ता, 10-10 दिन लाग जाए। और जो घरे लड़ाई झगड़ा थोड़ बहुत होत रहा ई, तो जहुदी कुछ चिट्ठी पहुँचत रहा, तहुदी मनई का दिमाग शांत होइ जात रहा। और अब दिन भरे में वो गा हैं कमाए दिल्ली, दिन भरे में कम से कम 50 दाईं कुछ कुछ फोन जात होई उनके लगे, ई होई गए, यस होई गए, वस होई गए, ई घटा बाय, वो घटा बाय, या यस कह दिहिन, वा वस कह दिहिन, पूरा पचरा दिन भर उहो परेशान होई बेचारा हुआ। नाई भैया, भुइलोटन के इतना हिम्मत नाई है कि वह कह दे, "बप्पा का अलगे कह दियो हो।" ई कुल मेहरारून के दियन हुए, धई के दिन भर कोचे रहत हुइहैं, चढ़ाए रहत हुइहैं, तो का करे बेचारा, वह कह दिहिस होई कह डारो। और जब वो काम करे गए बाटे, ओका दिन भर में कुछ कुछ फोन कई के जब बतावत हुइहैं कि यस करो, हम नाई रह पाए, यस, वह चली गई, वह नाई आई, वह नाई करती हैं, तब कचाई के हुई, का करे, वो बेचारा कह दिहिस होई, कह दियो अलगे रहें। ओकर गलती नाई बा, गलतिया इनके सब के बा। हाँ काका, सही कहत हो, नाई भुइलोटन हमरे अस नाई बाटे कि हम अलगे कह दिए। अरे अब जब एक बात बोल दियो कहूँ तो टन से फोन लाग जाई, आधा घंटा तक रोइहैं सुसुक सुसुक, जान परी कितना के मार दिहिस है। फोन कई के एकदम पचरा पूरा गाड़ रहे हैं, एक वो रामायण पूरा पढ़े डारत हैं दादा। तो फोनमा जितना नीक है, वसे 100 गुना खराबो है। एका जान लियो का भैया। तो का करे खा काका, हम बनाए खाए लिए हो, भगवान दिहे हाथ गोड़ जांगर बा, वहीं ऐसन कौनो नाई है कि एकदम वो होई गा है, हम बनाए खाए लिए अपन रहे, कौनो दिक्कत नाई है हमें। मने बताओ, वहीं दुइयो महीना नाई भय गए, वहीं तक तुहीं तो कुल खर्चा बर्चा दिया से रहो, देखियो कुल घर दुआर। अब 2 महीना में कमाए गए, इनके देखो के दिमाग घूम गए तुरंत, ये हुआ थी मेहरारू। अब यही सब मनई भर भर मनई चढ़ाए चढ़ाए उनके दिमाग खाए ली हैं, ओकरे बाद घर में बंटा धार कर दी हैं, कुल होई जे अटवारा बंटवारा सब कुछ करवाए दिए थे भैया।